तो सीताराम के यह रेजिडेंसी से वास्ता बहुतै करीब के रहा। आखिरी समय में तो वे रेजिडेंसी के किनारे तैनात रहे और ई जौन पिछवा गेटवा है, बेली गारद, यही के लगे उनके टेंट लाग रहा, वहीं में वे रहत रहे सीताराम पांड़े। अब बेली गारद के ई कि रेजिडेंसी बनाइन तो नवाब आसिफुद्दौला शुरू किहिन और सादत अली खां जौन सेकंड रहे, दुई नंबर के सादत अली खां। पहिला वाला तो जौन अयोध्या में आपन बनाइन राजधानी फैजाबाद, ओकर जौन एक नाव बाद में धरान, वह रहे। और ये भय सादत अली खां सेकंड। तो समझो कि उ बनि के तैयार होइ गई रेजिडेंसी, रेजिडेंट यहाँ अंग्रेज आइ के रहै लागे। लेकिन जब यह पहुँचे तो एमा पता लग कि एक जने रहे कप्तान, कप्तान जॉन बेली। तो बेली का ई लागत रहा कि बिल्डिंग तो बड़ी अच्छी बनाई दीन, लेकिन एमा कोनो टावर वावर बनइबे नाहीं किहिन, कोनो सुरक्षा के इंतजामे नाहीं किहिन। बेली जैसे बहुत बड़ा कोनो, मतलब कप्तान तो रहबे किहा फौज में, कोनो बहुत दूर के सोच रखे वाला आदमी रहा। ओका उ बहुत चिट्ठी लिखिस और हर चिट्ठी में ई लिखे कि अगर कहियो यह पे हमला होइ गए तो सुरक्षा के कौन इंतजाम है, तो कैसे कीन जाए। तो उ सब समझे में ना आवत रहा केहू का, सब बहुत बहुत दिन तक ही चला कीन। और ओकरे बाद जॉन बेली का परमिशन मिली और वनही के याद में बेली गारद ई बना। तो एक गेट बना जौन रेजिडेंसी के गेट बन गए कि यही के ओर से रेजिडेंसी में आवे के है और कोनो रास्ता न रही। और ओकरे किनारे किनारे तोप वोप लाग रही बड़ी बड़ी। तो उ सुरक्षा के पूरा इंतजाम जॉन बेली किहिन और यही मारे ई बेली गारद है।